अच्छा करण, एक बात बतावा। बोला। तोहरे बारे में एक बात सुने हैं। बताओ जल्दी। कुल लइका कहलेन कि यार करण बहुत तेज गारी देलेन। कौन कहत सरवा? जा भाई, चार हाथ मार। उधरिया कहाँ जाती? इधरिया, अरे, है रे, है रे। एने तारे ना उल्टा पुल्टा धक्को आई। एने कतो इधर छोड़ देत ना, त अच्छा रहत। कोनो व्यापारी उठाए ले जैते हमरे से आगे। ये सारा पे ऊपर से पनियो बरसा लागल। अब का करी? ओ धनिया का होती, चल इधर। कैसे मार, सही से। चल, चल इधर। नहीं, चल। चल, अरे तो यार, कब्बा से तो, कब से भागा था तू? भैंस आराम से चरा था, चला थी बैठ के मस्त गाना गाई। नाई दादा, नाचे न जाई बराती में, गोली चलेला खाली। पता नहीं कौने के गाय ह कि भैंस ह, कुल हमार बेहन चरि जात हईन। देखित तब न उन्हा सबके बताइत। अरे, कौन बैठल हौ? चलत हई, देखत हई, ला, अब्बा तुहाँ बतावली, कुल चराई लेत है हमार। अच्छा, कुल तोही चरावत है का हमार? का बोलत है हो? बतावत ही अब्बा, तू का चरावत है? भैंस चरावत ही। भैंस चरावत है? हाँ। कुल हमार बेहन चराइन आवत है। हम का करी? और चच्चा, हाल चाल बताओ, बड़ी दिन बाद मिलल है यार। का हाल चाल बताई यार, सुनत ही कुल करण का जौन हो कि भैंस हमार बेहन खाइन आवत है कुल। अरे चच्चा, ऐसन बात ना है, हमार भैंस तो उधर अभी बहुत दूरे चरत है। अइसन मत करत जा यार, केहू खेती बाड़ी करे हो, तनी संभार के चरावा। हाँ, संभार के तो चरइबा करीला। आ जाला तो तू पड़वा मतिन चिल्लाला। और केहू के देखबा त ना बोल। कुल लइकवा तोहरा नाम बतावा लेन। लइकवा कहा था, चला बतावा, तनी पटक दे, मुँह साफा हो जइहैं। अच्छा करण, एक बात बतावा। बोला। तोहरे बारे में एक बात सुने हैं। बताओ जल्दी। कुल लइका कहलेन कि यार करण बहुत तेज गारी देलेन। कौन कहत रही सरवा? जा भाई, चार हाथ मार, सही हो जाए। जल्दी नाम बताओ करता। नहीं, नहीं, रहे दे। नहीं बताओ, तू नाम बताओ। ओके भाई, चला थी चार हाथ मार, सरवा सही हो जाएंगे। अच्छा ठीक है, और सब बढ़िया है ना? पहले नाम बताओ तू। जा देख, लइका कहत रहा, अब्बा जइबे, मार कइ ले जइबे। और सब घरे ठीक है? हाँ। अरे यार, पढ़ाई लिखाई करल करा, खाली भैंस चरावत है तू। अरे दिन भर पढ़ी ला, ट्यूशन जाला, पढ़ के आइला, ट्यूशन जाइला, ट्यूशन से फिर एक दिन नाम लिखाला, उहाँ जाइला, उहाँ से आइला, तब ना भैंस चराइला। फिर संझा कुल होमवर्क करीला, फिर जा सुबेरे, फिर उहाँ से उहाँ, उहाँ से फिर आइला, भैंस चराइला। दुबराल जात है यार, तनी खाना पीना खाल करा। का घरवा वाले खाना ना देते तो का करी? खाली स्कूल में खाना खाइला। स्कूल में खाना खाला? हाँ। तो दिन भर ही घामे घामे भैंस चरइबा तो का होई यार? स्कूल में रोज कढ़ी बनल, कढ़ियो ना खाई त हम, कढ़ी तो कहियो ना खाई। अच्छा ठीक हउवे। तो यार इतना दुख है तो बियाह शादी कइ लेता भाई। अरे भाई, तू इतना बड़ा ना है कि बियाह शादी कइ ली। बड़ा से का मतलब यार, तोहे इतना तकलीफ हो, तोहार दुख दर्द हमसे देख ना जाता। ऐसन जिन कहा। देखा करण, हम जाती घरे। ठीक हो। तू खाली हमरे बेहनी कोरी देखल करा कि केकर भैंस, गाय, बकरी कुछ भी जाए, तुरंत हमके बताया। हाँ, तोके तुरंत बताई, तू जा। ठीक है? हाँ। अब हम देखा संझा के टाइम होइ गया, अब बारिश बुन्नी के दिन है, चली घरे देखी कुछ सब्जी अब्जी लियावे क होई। हाँ, तू जा, हमें यही जा। ठीक है, तू बढ़िया से देखा। ठीक है, तोहरे ऊपर विश्वास करत ही भैया। हाँ, जा, तू जा। ठीक है? जा। हम तुरंते बोलाइब केहू आई के। अच्छा, तू हमरे भरोसे छोड़ के गया है? चलत ही आपन भैंस बकरी हाँक देब ओनही में, नाम बताई दूसरे का। जाना हम उनकर नौकर हई, हम आई के कह देन, हम उनकर काम सुन ले ना। आवा घंट सुन। चलत ही हम ही आपन खुद हाँक देब, नाम लगाए दूसरे के कि हुनकर चरियल, हुनकर चरियल।